हमका सबसे पहले दुनिया में तुहिन देखाया है। देखा? बाबू, अपन अखिया डाल दे रहे हैं, अखिया में। अखिया ना डाल दे रहे हैं। हाँ, ना, सही में कही। ए, रुका, रुका, बाबा, जल्दी। कस हो काका, शरीरिया तोहे अकड़ गया है का? नाही बेटवा, ये करिहइयाँ थोड़ा अकड़ जात है बैठे बैठे। अच्छा, हमहू कहे चली घूमि आई काका के लगा जौन आटे। हाँ, का भा, कुछ हेरत हा का सामान का? नाही, असल में कि जौन आटे फरुआ के बेंट के जरूरत रही, उहे ताड़त ही कि मतलब लकड़िया देखाइ जात त दइ देता, लइ जाइत, सेट कइ लेइत। नाही बेटवा, ई सब जौन देखत हा ना, हाँ, हाँ। ई जंगली के आटा ही मजबूत ना है। अरे मजबूत वाली बात ना है ना, जानता है कि ना है? और एक चीज। का? कहत ही कहूँ जौन आटा अपने बेटौना के सेट कराइ द्या ना बियाहवा, फालतू इधर उधर टहरत रहत है। अरे तो बेटवा केउ होय तो बतावा। हम देखा वो ठहरे न वकील। हाँ। अरे वकील हम तू जानता ही ना। अरे हम तू जानत तो वही, वो कई बात ना ना, जहाँ भी बियाहवा करे बिना सेट करबे, हाँ। वहाँ ये बतउबे कि मतलब लड़कवा वकील है। हाँ तो बताउ करबे करे। तो ओमा जानता है सब वकील वकील से बियाह जल्दी ना करते, नहीं होता कि झूठा ही बोलत हैं दिन में, जानता है? ना, ना बेटवा, ऐसे झूठ ना बोलत। हाँ। अरे पढ़े हुआ है काम भरे का। अरे पढ़ैया करे है तबे तो वकीलिया पाए है, ओका तो हमहू जानता ही पढ़े लिखे है। तो कहत है काका, देखात नाहीं ना यार। का ना देखात है, बार बार ताका झांकी करता है यार। अरे उहै लकड़िया यार, जौन बेटवा हमका बनावे के है। काहे हमका पगलवावत है यार? न पगलवावत ना यही हम। अरे हम ना यार, चलते दूसरे खिया देख ले और का। का देख ली मड़हिया उड़हिया में? नाहीं, मड़हिया में का चोरा के रखे है का? अरे नाहीं, सब कहत हैं तोहरे खिया दो चार छह बेंट काट काट रखे हो रहत है ना, पहले कमवा करत है लोहरिया वाला। हाँ, तो काट के रखे का, टोकर है जेब का? हाँ, बल्कि तोहरे मौसी हरे है, ओटी मांगे दे दी। अब देखा, फालतू उल्टा सीधा ना है, बता देता ही। अरे यार, वो सब रिश्तेदार, नातेदार हैं, उनका दे दी, तू तो गाँव के है यार। हाँ, गाँव के है। उल्टा सीधा ज्यादा बोलबे, ठीक होए ना, बता देते ही। अरे जा ना रखे ही। चला यहाँ बेंट मांगे, कतौ खुरपी मांगे, कतौ कुदार मांगे, और कौनो काम ना रहत इनका। इना सारा सामान बनवा ली। उनके नाती। का बा बाबू, केथा बिना बुलाया है? रुका बिटिया, बतावत है। का बा बाबू, केथा बिना बुलाया है? रुक जा, बतावत है। का भा बाबू, केथा बिना बुलाया? हमें बिना बुलाए हैं कि हम कहे, तोका सब एक जानत हुआ, चेक कैली केकरे कितना दिमाग है। काहे से अब हमका एक दिन के नाम दुकनिया करे के पड़े ना। ना, सही कहा था भाई, जेकरे ज्यादा टैलेंट होए, ज्यादा दिमाग होए, वही दुकान नाम होए, कह देब हम। का ई सब झंझट पालत है? सबसे ज्यादा दिमाग हमरे है, तबे तो वकीलिया पाए है। देखा बाबू, सबसे बड़ी जेठ है हम ही, हमरे पास ज्यादा दिमाग बा, हमका हमरे नाम करा दुकान। हाँ, तो रुक जा, हम चेक कर लेते हैं ना। ठीक है? ठीक है। तू 1000 रुपये पकड़ा। तू 1000 पकड़ा, तू 1000 पकड़ा। और जानता करे बिना कटे है, यह बा किराया भाड़ा, ठीक? जा घूम के पता करावा कि सबसे पहले तोका दुनिया के देखाइस, और ओकरे बाद सबूत के साथ आया। ठीक है। ओकर गोड़ धरे, ओकर बाद ओकर फोटो खींच के तब लेके आए, हमका दिखाई। चला, ठीक। तब हम मानब केकरे पास कितना बड़ा दिमाग है। ठीक है। हाँ। बबुआ पता नहीं कौन कौन सवाल पूछत है। हाँ, उहे तो हम सोचित बाबू जौन आटे, कबो फूटी कौड़ी निकरबे ना करत, आज कहाँ से 1000 रुपये दे देता है। चला देख लेते हैं कितना बड़ा दिमाग है। अरे सब पागल, सब। अरे ई बुढ़वा पगलाई गया है का? कबो दसो रुपये ना निकरत रही, सुरती तमाकू खाए बिना। आज 1000-1000 रुपये देहे बा, जा दुनिया घूम के आवा, पता कइ के आवा। चल तई घूमब टहरब, नाहीं तो जौन आज सवाल के जवाब ना मिले, फेंकब दरुइये के मिले। ठीक है, मौज करबे, हटावा इनके अवाल सवाल। हमरे बाबू 1000 रुपया दे बाटे और कहे बाटे पूरी दुनिया घूम के आवे के बाटे। ऐसन करत है, उन्हों बोला लेते, दू जने साथ में घूमत है, उनके सवाल के जवाबो मिल जाए हमका। हेलो। समझ रहे हो? कहाँ बाटे? उ बताई ना, हमरे बाबू 1000 रुपया दे बाटे हमका, और कहे बाटे पूरी दुनिया घूम के आवा, हमका बतावा कि सबसे पहले दुनिया तोका के दिखाए बा। तो आओ चली साथे घूम आई ना। का? हम पागल हई? केतक पागल हई? हाँ, तू हमका बताइ दे आज। साथे तोका जब जाए के होत ना, तब तोहरे नौटंकी आवत। चुप मार के चला, चला, बता देते ही हम। अच्छा, अच्छा, बोला, बोला। बात तो एकदम सही कहत बाटे तू। ठीक बा, रखा, हम बाबू के लगे जात ही। अरे बाबू दीन हमका 1000 रुपया, कहे यहाँ जा पूरा दुनिया घूम के और सवाल के जवाब लेके आवा। सवाल के जवाब तो न मिले, लेकिन आए बाटे 900 के बैट एक खी, जाते ही बैट लेके आवे और गेंदा लेके आवे एक खी जवन आटे। 1000 रुपया होइ गए, बाबू के बता दे कुछ। दारू बाबा ना, नशे में सारी दुनिया। दारू। हाँ बरे, बैठ। ससुर के नाती। पीछे हो यहाँ का, हाँ? साले गंधाता। बाबू, 1000 रुपया देहे रहे, हाँ? हाँ, तो जौन सवाल हो तो उसी कह रहे हो, जवाब लेके आया? जवाब मिलबे ना बाबू, हेरा फेरा थकाई लाग गए, 120 रुपया बचे रहे, पी ले। तो हम जानते हैं, साले नालायक, तोरे पास कहाँ जवाब होए? और तू हो? बाबू, 1000 रुपया दे रहा, कह रहा पूरा दुनिया घूम के आवा, प्रतापगढ़ तक गए, 500 चुक गए, जौन फिर लौटे, 500 चुक गए, पूरा दुनिया घूम ही न पाए, तो कौन सवाल के जवाब दे? वो तो हम जानते हैं कितना बड़ा तोहरे इनके दिमाग का है। और तू बिटिया? बाबू, हमका तोरे सवाल का जवाब मिल गया बाटे। हाँ, तो बताओ जवाब ओके। हमका सबसे पहले दुनिया में तुहिन दिखाया है। देखा? बाबू, अपन अखिया डाल दे रहे, अखिया में। अखिया ना डाल दे रहे। ससुर के नाती, दुनिया में सबसे पहले तोका तीन जन हमइन त लाए, हमइन त से पहले इतना बड़ा भा, दुनिया हमइन त दिखाए। बिटिया सही कहत है। और का बाबू अंगुरी पकड़ के चले तो अपनो सब पहले बाबुए सिखाए ने। अब दुकान के मालकिन नहीं रही है, इन्हीं के नाम मोकल लिख दे। पूरा काम धाम इन्हीं देखिए हुआ दुकानी के। ठीक बा बाबू, आज से जाई दुकानिया बैठी फिर। अरे जौन बा वो बैठा है, वो दिक्कत ना है, पेमेंट ओकर मिले। अबे हम देखभाल करते हैं, दुकानिया तोहरे नाम रहे। चला ठीक बा बाबू, हम तो इतना खुश भए, हम के जाई आज से अपन दुकान संभाल ली कारोबार। अरे संझा सवेरे चली जाओ करा, का जरूरत है दिन में बैठे, दो दो आदमी के ना रखे ही। ए बुढ़ऊ, हिस्सा लागे तीन ठे। हिस्सा न पिस्सा। हाँ बाबू, तीन हिस्सा लागे। एको हिस्सा न मिले कि तो सुधर जा। पहलवा ना, हमरे कोरतम से के चोरावत रहन? पैसा तो नहीं चोरावत रहू ना, बाद में लगाई थे, बिट्टी चोराए बा, बिट्टी। ना, चोरी ना करे बाबू, चोरी ना करे। अरे तोका ये पढ़ाई लिखाई, वकीली बनाई, कि पी के टल्ली हो जा। थकाई लाग रहा बाबू, थकाई हट। थकाई, थकाई लाग रहा। बाबू कहते काठी डंडा लाई। अरे भाई दे, अब वह आ कि अपने बरोबर गदेला हो जान, उनका मारत नहीं बनत। हम सोचत है ये दू जने सुधर जाते हैं, कब तो काम धंधा ठीक ठाक से चले लगे, शादी बियाह हो जाए तो हम हो जाए तो अपने घरे दुआरे, ये जा यहाँ से। पड़ी रही थे। गंधवाए आई साले पी के आई। चल बे, उठा। बाबू। उठाओ जी, ऐसे मारो साले। अरे बाबू, एक लात मारो। भाग यहाँ। रुको ना आती। बाबू ना, क्यों आया? सुधारिए ना, शादी बियाह होवे ना करे तो का सब दिन ही रहब हम? अब हम अपने घरे जाब, अपने घरे से फोन आवत बाटे। अरे बिटिया, ये हम लोग परेशान रहे, हम कहे जानत हुआ, इनका एक दिमागवा देखी कुछ चलता है कि ना, लेकिन देखत तो है। अब का जाबे करब, इतनी बड़ी जिम्मेदारी एक ही और दे दे बाटे, दुकान संभाले के बाटे हमका। अरे चला, दिक्कत दिन ले, गवैया नहीं कहाँ, उनका बुला लेवा करो, 10-10 दिन, 15 दिन नहीं रही है, पर फिर वो देखिए अपन काम नहीं देखिए। चला ठीक बा। हाँ ठीक है, जा बेटी। हाँ भैया, आपका काम हो गया है, 5000 रुपए दे दीजिए, आके कागज ले जाइए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ओके, ओके, डन। नमस्ते वकील साहब। नमस्ते, नमस्ते। का बे, आज के भिखारी की तरह आए हैं? भिखारी की तरह ना, असल में फोन गोड़त रहे, हम कहे जाई, चला जाई, नहीं वकील साहब का तो निकर जी, ये दिक्कत होई जी। बस तैयारे रहे, कोर्टे जाते रहे। कोर्ट? हाँ, हाँ। कोर्ट जात रहे, लेकिन आज लाल लाल सदरी पहिने यहाँ कस। का बताए, करिया ही धोए उठी बा। अरे तो करिया ही धोए उठी है, तो एमा तो तोहार इंटरव्यू न होइ पाए। चलता हूँ बाहर निकाल देबे यार। चला हो, अथी हमसे का मतलब है? कहत ही वकील साहब कमो हमार कइ देतेन, बहुत जरूरी बा। दे दे, तै तो एकदम पगलवा ले। चल, आज तोहार काम कइ देत ही हम। हाँ, बताओ। अरे, उहे सदिया जौन करे के रहन, उहे लिखा पढ़ी करे के है कोर्ट मैरिजिया वाला। अच्छा। हाँ, हाँ, बहुत ज्यादा कुछ विशेष नाई बा। फॉर्मवा आप भर दे और ले चल के हमका से कोर्टवा में पेश कइ दे, ओकरे बाद फिर देखा जाए। का कोर्ट जावे पेश हो, यही सब कइ देत ही हम। हाँ? हाँ। जवन हो अपना हिसाब से कइ दे, और वैसे कहत ही। हाँ। तोहरे वही ना देखाता। के बाबू? हाँ, हाँ। बाबू, अरे सब खेते में काम करे गा हैं। अच्छा, अच्छा, बाबू काम करे गा हैं। तो जैसे मान लिया, हाँ। कोर्ट मैरिजिया कराए लेबे, हाँ, हाँ। तो एका ऐसा लिखाई लिख्या ना, हाँ, कि उनके बाप महतारी, हाँ, हाँ। भाई पट्टीदार केहू कुछ कहि ना पावे बाद मा, साइन होइ गए एक बार। ना कह पाइहैं बे। हाँ, तगड़ा लिखी लिख्या। ऐसा लिखा लिख देब ना, कौनो वकील आज तक लिखे ना हो। अरे बिल्कुल भाई, यह सब तो सोच साझ के हम कहे, अब गाँव के वकील है, तुहिन से कराए ली, बाकी तो बहुत जने कहे ने। हाँ, लेकिन वह लेते हैं 200-400 रुपया। 200-400 नहीं भाई, हम 2-4 हजार ले। अरे 2-4 हजार नहीं यार, चला ठीक है, 1000 दे भाई। चला ठीक है, चल उसे तो बियाह हुआ ना होता है, कोर्ट मैरिज करा देते तो। हाँ। गवाहिये के है वो? अब यार वकील साहब देखा, बाबू हरे हमरे मनिहैं ना। ना, ये तो ना मानी। ओ, हम कहत ही, हाँ। एक साइन आप कइ दें। वो तो हम एक कइ देत ही, चला आप एक कइ देत ही। अब एक बार और एक ही ना रुका, अब नहीं काका के बोलाए ली तो नहीं करवाए ली। हाँ, बोलाए ला का होता बाबू हमरे कइ दे। हाँ। कहो, ए काका, अरे हियाँ आवा यार। हरदम जब नाई तब यार खेतन में जुटा रहत है, नाई तनिक उन्हों के सोहताई देवा करा यार। का करबा, बुढ़ान सरी गया ते कबो आराम करे नाई ना हुए यार। नमस्ते काका। नमस्ते बेटवा, का भा? अरे कुछ नहीं, आपके आशीर्वाद से हम जान ला शादी करे चलत ही और तनिक गवाही के काम रहा, नहीं हम सैनिया कइ दी। ला, कइ देत ही। तू हमरो काम में आवत है, हम तोहरे काम में आ जात। हाँ, सही है भाई। ले। एमा हमरो से एक सैनिया लागे ना? अरे बिल्कुल। लावा, ला, आप करा यहीं। कौन लड़की सैनिया कैसे कराउबे तू? अरे ओकर टेंशन नाई बा, जानता है? ए, कैसे टेंशन ना, बिना ओकरे करे जो ना सैनिया सब कागजे ना पूर होए। अरे हम लिया के आए ही राजू। कबे? अरे यहाँ पिछवा जो ना रोकवाए रही ना। हाँ, हाँ, बुलाओ जो ना थे। आवा। हाँ, ना, ला, सही है, कही। ए, रुका। जल्दी से। बस, होएगी सा। कबे साले नहीं के तो हमार बहिन ही आटे हैं। अरे, त हम इनसे बियाह करत हई, अब बहिन हो चाहे जौन हो, का वो तू वकील है, तोरे बहिन से हम बियाह नहीं कर सकी? ससुर के नाते हमका बियाह अपने बिटिया के हम कहे ही। अरे तब का, अब हमार दू जने जमत है, हम दू जने कोर्ट मैरिज करा लेन, बताइ दे। वैसे बाबू हमका ससुरे ना जाए देत रहा, ई बिना हम कर लिए मैंने। हाँ, अब तो दुकान का मालिक तो हो ही गया है, अब हम मालिक हो गया, अब मालकिन। देख ले, तो और दुकान दौड़ी इनके नाम कर दिया, देखे? का बिटिया, तोका इतना नीक समझत रहे, मारू हमार नाक कटाए दो। अरे कौनो टेंशन न ल्या, हम गाँव में फटीचर रहे, बाकी धन दौलत हमरे ढेर ही बा। अब चला जाए ना, ये बता देते गिराए के मारब। आ, चली। चल, अब जा दे बाबू। अब हमार मन कहता ना उठाई लाठी तोहका तोड़ के बहाई दी। हमार मन तोहका कहता तोड़े, ई भी तू अकेले कहे बाटू। अरे तो हमका का पता, सैनिया बाद में कराइस। बाद में कराइस। और एकरे ऊपर पहले केस, दोनों लोग ऊपर केस करा। ना, 420 चली जाए। 420 के। हाँ, 420 केस बनावा और चल के कोर्ट में दर्ज करा। ना, मैं दुकानियों चली गई। ए, बुढ़ऊ, ए। जौन 420 कहा था ना? हाँ, का भा? दोनों जने साइन करे यहाँ, समझता है कि नहीं? हाँ। साइन के तुम करा? बाप बेटवा साइन करे यहाँ। हैं? एमा कुछ होइ ना पाए। अगर बेटा कागज छोड़ ले तो। छोड़ ले तो। तू 420 केसिया बनावा, बाद में हम कोर्ट में देख ले। चाहे हमारे जबरदस्ती हमसे साइन करवाए। भांग के गोली खवाई के। पहले तू